आरा हिले, छपरा हिले, अरे बलिया हिलेला बाबा। हाँ चेला, पहुँचत हा? अरे बाबा, पहुँच गेला उठा ही। ना फिर चेला। लचकी जब कमरिया, पूरा समानवा हिलेला। लचकी जब अलख निरंजन। तो आगे आगे डिब्बा, पीछे पीछे इंजन। अरे चेलवा, ई का कहत हा? अलख निरंजन बोला जात हा। अच्छा, अलख निरंजन। हाँ चेला, चला, चला। चला बाबा। बाबा, कितनी दूरी बा? कहाँ चलता है? का बा चेला? अरे, कहाँ लिया चलता है इतनी दूरी? अरे चेला, सावन का महीना चलता है, चली जाए बनारस। अच्छा। वहीं नहाई जाए और चले हो बाबा बैजनाथ, वहीं दर्शन करके चले हो अपने स्थान पे। बाबा, कितनी दूरी बा? अरे बहुत दूर है चेला। अरे बाबा, थक गए हम तो। चला, बढ़िया जगह देख के वहीं अब तनी सी सोता ले होए। चला बाबा, बहुत थक गए। चला बा चेला। बाबा। हाँ चेला। अरे यार, कहूँ आराम करबे कि नहीं? अरे हम थक गए, हम आगे जाए ना पाउब। चला चेला बा, बढ़िया स्थान दिखाता है, चला हम आराम कर, चला। ला चेला बिछावा, आराम करी जाए। हाँ बाबा, लावा। बहुत गरमात है चेला। चेला। हाँ बाबा। पता है कुछ? का हुआ? सावन का महीना चलता है। सही कहा था बाबा, सावन महीना चलता है। घूम घूम गली गली भंडारा खाए हो चारों तरफ। अरे चेला, हमार मतलब ई ना रहन। तब बाबा? सावन का महीना चलता है, बनारस अपने सब चलता ही। हाँ, सही कहा था। तो हुआँ बहुत भीड़ होए। तब? आपन आपन सामान बचाए रहा चेला। सही कहा था बाबा। नहीं तो हुआँ बहुत चोर लागत है। हाँ, हाँ। सब सारन पेल लगी हैं, पता न चले चेला। चला बाबा, आराम करी जाए, फिर चली बनारस नहाए। बाबा। हाँ चेला। अरे बाबा, कौनो भजन वजन सुनउबे कि नहीं? अरे यार चेला, इतना दिन से हमरे साथे यहाँ, कुछ तुहूँ भजन ये सुनावा करा। अरे बाबा। हाँ चेला। भजन वजन कबो सिखाया ना तू हमका। हाँ चेला, चला सिखा दे, फुर्सते में एको दिन रहा न चेला। हाँ बाबा। तोका हर एक चौपाई सिखाउब चेला, चौपाई। ठीक है, अच्छा अच्छा सिखा दे, जना मऊ तो तरह बाबा हो जाए अच्छा से। हाँ चेला। कहा थे बाबा? हाँ चेला, बतावा। दिल की तमन्ना हमरे यार, इतना दिन तोरे साथ है, लेकिन हम तोसे कबो कहे ना, हम कहे नाराज हो जाबा। का तमन्ना है चेला? बाबा, तोरे साथ इतना दिन से ही, लेकिन हम कहे भाई बताओ तो गुस्साई जाबा। नाही, काहे गुस्साई जाब चेला, बोला। का बात रही, बतावा चेला। बाबा, तोरे साथ इतना दिन से ही हर गाँव जाई थी, लेकिन हम तोसे कुछ कहे ना, नाराज हो जाते हैं। नाही यार चेला, एमे नाराज होए वाली का बात है? चेला है हमार, बोला का बात क्या है? सही, बतावा चेला। गुस्साबे ना? नाही। एक से बढ़कर एक देखाली बाबा कसम से माल। अरे चेला, ई कहाँ छिनरप्पन के दुनिया में पहुँच गया? देखा बाबा, कहे तू गुस्साई जाबा ना, ई में बतावत ना रे। अरे चेला, वैसे बातें करता है, ई सब अपने सब साधु संत जा बाबा। तोसे बोलब ना, जा, चुप रह। अरे नहीं चेला, पूरी अच्छा बात बताओ, पूरी बात बताओ। अपने सब साधु संत ही, ई सब ना कहे के चाही। ई में कहे नाराज हो जाबा तू बाबा। अच्छा, अच्छा, बोला चेला, बोला, बोला। गुस्सैबे ना, ना? नाही चेला। एक से बढ़कर एक देखाली बाबा कसम से माल, वही गौना में बाबा हो, जहाँ जात रहे अपने सब। अच्छा हुआ? हाँ। बोला, बोला चेला। जौने के अबहीं भइल बा गदिलवा, जौने के अबहीं भइल बा गदिलवा, रसगुल्ला का फेल करत बा बाबा ओके गाल, वही गौना में। अरे चेला। का हो बाबा? ऐसे ऐसे बात बोलता है? देखा बाबा बताई, इतना दिन तोरे साथे ही, अब तू सिखा उखा पाया ना कुछ। हम जात रहे हुए, देखत रहे, लेकिन अब का कही तोसे, हम कहे गुस्साई जाबे, ना बताए तोके इतने दिन से। पसंद आ गई है का चेला? हाँ बाबा, बियाह करा देते। साधु संत ही, बियाह ना कराई से रंडुए रहा। जा बाबा, अब हम तोरे साथे रहब ना। इतना दिन से तू हमके का सिखाया? अब बियाह करे का तो गुस्सा आता है। चला चेला, तो हम तो रड़ुआ हइये यही, लेकिन तोहका रड़ुआ ना रहा देब चेला। हाँ बाबा, हमका रड़ुआ जिन रहा जा, बियाह करा जा। चेला जानत हा, अगर तू रड़ुआ रहबा फिर हमसे बर्दाश्त ना होए, कहे से हम तो झेलते यही। जानत हा बाबा, अबहीं तुमके बनावे पड़त। अब मेहरारुआ जब हमारे आई है, बनाए खियाए तो हमका तोका। हाँ चेला। सही कहा ना? लेकिन यार, चेला पूरे गदेलो है यार। अरे बाबा, एक ही हमारे गदेला तो मिल जाए, तोरे साथे रहे। वो पढ़ाए होए पाठ। और का बाबा, ओका भजन सिखाए, बाबा बने वो। हाँ। और चला ठीक है चेला। चल बाबा। अच्छा बाबा। हाँ चेला। अरे कौनो भजन वजन सुनउबे कि नाही? अच्छा चेला सुना। हाँ सुनावा। कहाँ जाई राम हो, कहाँ जाई राम। हाँ चेला। अब बजा, बजा तब सुनावा। चला ठीक है चेला। हाँ बाबा, आवता। समझदार हो गया चेला, मतलब धुन में। बाबा के चेला ही। अच्छा चेला। चला। कहाँ जाई राम हो, कहाँ जाई राम हो, ऐसे जुलमी जवानी लेके कहाँ जाई राम। ओ बाबा, हाँ, ई कौन भजन आटे तू सुनावत? अरे चेला, चौपाई या चौपाई। चौपाई ई कौन? हाँ, एमा मिश्रित रहत हर चीज। अच्छा, अच्छा। समझ न पउबे चेला। तो बाबा चला, सुनाओ फिर। कहाँ जाई राम हो, कहाँ जाई राम हो, ऐसे जुलमी जवानी लेके कहाँ जाई राम हो। क्या बात है, जवान है बाबा तू तो। हाँ चेला, साथे रहबे तुहूँ सीख जाबे चेला। सही कहा था बाबा, सही कहा था। तोरे साथ रह छिनारा सीख लेब हम। अरे चेला, ये का बात बोलता है? अरे बाबा, मतलब कहा था तोरे साथ रह सीख लेब हम। हाँ चेला, सीख ले, हाँ, बढ़िया बढ़िया। अब गाँव हम तू का करब, चल के ये सब करे होए। हाँ चेला। छिनारा ना? अरे यार चेला, छिनारा यार। अच्छा बाबा, ए, बाबा भजन वजन करे। भजन करे चेला, इसी बात ना बोले के चाही। साधु संत आदमी की सब बात शोभा ना दे। हम जानते ना रे बाबा, तू लंठा है, कब से भया? अरे यार, चेला पगला गया है का हमार? अरे चेला, समझा कुछ बात। का हुआ बाबा? साधु संत। अच्छा। अब अगर इहिम बन जावे तू महालंठ, तो फिर साधु संत आदमी की सब शोभा न दे। अच्छा बाबा, कौनो बात नहीं। आवा चेला, कौनो चेला सुनावा बढ़िया। अच्छा बाबा, इतना दिन तोरे साथ ही जा, देखा, ज्यादा ना सीख पाए, लेकिन जब तू हुआ रहा थे अंदर ना, धीरे धीरे हम भजनिया बना ली थी। अच्छा चेला, सुनावा फिर। बहुत समझदार है चेला, कम से कम ओस नहीं सीख पावत है, चोरी छुपे सीख लेता है। और का बाबा, तब का? चला चेला, सुनावा। चमड़ा गावे, चमड़ बजावे, चमड़ा चमड़ में डाले। अरे चेला। का हो बाबा? आखिर कई जाना छिनरपन वाली बात फिर? अरे नाही बाबा, छिनरपन वाली बात ना, ई बात सही आटे। कैसे सही है? सुनावा, बतावा का बढ़िया से। बाबा तू तो गरमाई जाता तनी तनी बातें। देखा, बताओ दे तोका, समझा बात है? हाँ, समझावा। देखा, चमड़े गावे, चमड़े बजावे, चमड़ा गावत है मुहना। हाँ चेला। सही है ना? हाँ, सही है। और बाबा चमड़े गावे, चमड़े बजावे। हाँ चेला। जौन बजावे तो तू केथा रहत? चमड़े के रहत। चमड़े के रहत। और चमड़ा चमड़े में डावे, ई गोड़वा केथा के या? चमड़ा या। अच्छा बाबा, उ जुतवा केथा के या? वो चमड़ा या। तो बाबा का भवा फिर? चमड़ा चमड़े भवा। वह बात है बाबा। अरे चेला, तू तो सीख ले है यार चेला, हमेशा से रहत रहा। तो का बाबा? हाँ यार चेला, फिर अच्छा वो सुनावा। बजाए रहा तू यार। चला चेला। हाँ सुना फिर। राम राम भजला सुना हमरे तोता। वाह चेला, समझत हा तो सुनावा, सुनावा। हाँ बाबा, रुका रहा, सबर करा, सुनावत ही। राम राम भजला सुना हमरे तोता, गाड़िया पे चाप दे बड़ा तोता। अरे चेला, ई का बोलत है यार चेला तू? भक्ति या का भाई तू करत हा? का बा बाबा ई? अरे यार चेला, कोनो बढ़िया सुनावा गीत। अरे बाबा, ई तो देखे ना है, भगवान के नाम आवत है। कहाँ भगवान के नाम आवत है? राम राम भजले सुना हमरे तोता। हाँ यार चेला, भगवान के नाम है, लेकिन लास्टवा में हम ना समझ पावत है यार चेला। देखा बाबा बताई, जब बनावत रहे ना एका, ई भजनिया। हाँ। तब बाबा पिछवा नहीं आवत रहा, तब कहिए जोड़ दी। वाह यार चेला, बहुत समझदार है। तब का बाबा? अरे चेला के गई बाबा तो। हमार चेला है। तब यार बाबा। और कौनो आवत चेला? बाबा, और भजन सुनबा? और सुनावा। अच्छा चला बाबा, आवे दे फिर। सुनावा चेला। आरा हिले छपरा हिले, अरे बलिया हिलेला। हाँ चेला, पहुँचत हा। अरे बाबा, पहुँच के लौटा ही। सुनावा चेला, सुनावा। आरा हिले छपरा हिले, अरे बलिया हिलेला बाबा, लचकी जब कमरिया, पूरा सामानवा हिलेला। बाबा, जावा। अरे यार चेला। का बाबा? ई बिचवा में कौन शब्द तू इस्तेमाल कर देता, हम समझ नहीं पाई थी। अरे बाबा, समझे के कोशिश करबे तब तो समझबे। समझावा तो चेला। अच्छा बाबा, जब हम तू आवत रहे, हाँ। कमरिया हिलते रहन, और जौन सामानवा ले रहे, हम तू कमंडलो ले रहे और हम गठरिया ले रहे, हाँ। हिलत ना है। हाँ चेला, हिलत तो रहा नहीं। तो बाबा समझ में ना, पहले गुस्साइन जात है यार तू। हाँ यार चेला, बहुत समझदार है यार चेला। लागत है हमहिन के पाठशाला करे के पड़े तोहिन से। ए बाबा। हाँ चेला, बोला। अब चला, देर होत है ना। हाँ यार चेला, देर तो होत है, बनारस बहुत दूर है चेला। चला बाबा, नहीं सावन आए बाटे, अच्छा नहाए होए और चले बाबा बैजनाथ दर्शन करे होए। हाँ चेला, चला। फिर बाबा हो। हाँ चेला। चले होए, जहाँ होए भंडारा घूम घूम खाए होए। अरे चेला, तोका भंडारा ज्यादा पड़ी रहा था। अब बाबा देखा तोरे साथे रहे तो उहे सौरी भौरी मिलत है, अब कबो काल भंडारो खा ली थी। ई चेला, ई सौरी भौरी का बा? अच्छा बाबा, ओका का कहत है? ओका भाँटा भौरी कहत है, भाँटा भौरी चेला। अच्छा अच्छा, भाँटा भौरी, हम कहे सौरी भौरी बनावत है। अरे यार चेला, मतलब तू रहबे सबके सामने बेइज्जती करा देबा, हैं? नाही बाबा, तोसे पूछ के बताओ कि लेखा बताओ। हाँ चेला, पूछ लेबा करा तब बोला करा, नहीं चेला तू बहुत गलत बोल देत है। नाही बाबा, अब ऐसे ना बोलब। ठीक है चेला। चली बाबा? चला फिर आओ, चली, अब देर होत है। चला। चला चेला, आवा चली जा। चला बाबा। चला। अरे चेला, ए चेला। अरे सामान और पटोला यार चेला। अरे बाबा, हमार बहुत जोर कोल्ला लाग है। अरे यार चेला, दिन जा यार चेला, आवा पहले जब मोना पटोला, जा पूरा सामान। हमका ज्यादा ना, धोतिया में भाई होई जाए हमरी। अरे यार चेला, जा जल्दी, भाग, भाग, भाग चेला जल्दी। अरे सारे। का बताई, चेलवा हमका परेशान कइ देहे जब से आए। बतावा, एकर सारे कहे चेलवा का कि समनवा बटोर ला, कहा था कोल्ला लाग गवा। अब इतना सिरे से दबा के भाग गवा, अब चली फिर आगे मिली। चेलवा हमार चला गवा कुल्ला करे, अबे आएस ना आए। बाबा। अरे चेला आ गया? हाँ बाबा, आई गया। बाबा बहुत जोर दाबे रहा कोल्लवा। अच्छा, ला, एका ला पहले। चला बाबा, चला, चला, अब पेट साफ हो गया, चले, चले हुए। चला। चला बाबा। अलख निरंजन। आगे आगे डिब्बा, पीछे पीछे इंजन। अरे चेलवा, ई का कहा था? अरे बाबा, जब सिखाउबे ना त का होए? अलख निरंजन बोला जात है। अच्छा, अलख निरंजन। हाँ, चला, चला, चला। चला बाबा।